बताई भाई। का भाई? कहे के ना चाही भाई। का भाई, कैसन भाई? बड़ा दुख में देखात है। बहुत तकलीफ है भाई। तकलीफ? हाँ, बहुत तकलीफ है। अरे भाई, केथा तकलीफ? कहे के ना चाही भैया, अपने मेहरारू से इतना परेशान होइ गए ही, तोसे का बताइए। भाई देखा, ए समय चलत बा कलयुग। भाई मेहरारू से तोहई ना, हाँ। हमहू भाई बहुत परेशान होइ गए। बात तो सही है। भाई, ई कलयुग में पहली बात देखत है, सरकारो जौन आए अब की, कि मेहरारू के हर चीजिए में आगे कई देत बा। उहै तो कुल समस्या है भाई। सबसे बड़ी समस्या तो यही बात क बा। हाँ। अब मलकिन होइ गई भाई। अरे, देखत है। आधार कार्ड में उनके नाव होइ गए, खेतौनी मिले लाग उनहू के। अब भाई देखा, जैसे अब भाई कुछ लिखा पढ़ी करावे जा, हाँ। तो मेहरारू के नाव से करइबा तो छूट मिलत है। अरे, 10% छूटवे के चक्कर में तो बेचारे के एक मिला के हमरी यहाँ कौनो 1.5 या 1.75 बीघा जमीन रही है अकबरपुर शहरवा में। हाँ, हाँ। और वही के नउआ उहे 10% चक्कर में भाई लिखाई दे रहे हैं और लइके भाग गई। उहै तो कहत ही भाई, ए समय भाई मेहरारू तो भाई बहुत कम है, 100 में 25 ही मेहरारू ऐसन होई। अरे, 25 बहुत ज्यादा कहत है महाराज, बहुत ज्यादा 5% जौन सही होई है। भाई कि अपने मनसेधू की इज्जत करत है। और भाई ने कहूँ जाए से थका माना, जैसे घरे पहुँचा, आ गया हइवा धरे, आ गया घूम के, दिन भर घूमत है, काम धाम कुछ न करे के पड़ा, दिन भर खात है, दिन भर घूमत है। भैया, एक और बात बताई भाई, हाँ। कुल तकलीफिया कब सुनावत हैं जानत है? उहै जब खनवा खाए लागा, और या तो जब सोवे जाए लागा। अच्छा, ये का ये ना ते कहा थिन, हाँ। खनवा टाइमिया मतलब बोल दें ताकि खनवा खवावे। हाँ। और जब सोवत के जा टाइमिया बोल दे ताकि तोरे नींदियो लागे। हाँ, बस टेंशन में चला। टेंशन में पूरी रात में। उहै दिमाग में हल जात है भाई। अरे भैया, ऐसे ऐसे तोहू क्यों बोले, दिमाग में न घुस जाए। अरे भाई, उहै मुसीबतवा तो हमरो बड़ा है। अरे भाई, हमहू कहूँ से आइत है ना, हैं। तो पहली बात तो देखित है मोबाइल में लीन रहत ही। हाँ, ये तो बात। अरे भैया। ए समय इंस्टाग्राम जौन चल गया हो, हाँ, वो हर मेहरारू इंस्टाग्राम में परेशान हैं। और मनसेधू अगर एक आध दिन मन कहा तो भाई 100 ग्राम ले लिहा जात है। अरे, उहै बतिया था, हाँ, बस वही टेंशन में लिए ही था। टेंशन में का, हम इंस्टाग्राम में चलावत रही भाई, मेहरारू हमार। हाँ, हाँ। अब आए है भाई, 100 ग्राम लाग रही है, हमरे टेंशन तोहरी के यहाँ धरे रहा। हाँ। उहै मना कइ दे भैया मोबाइलिया चलावे के। अरे वही चक्कू धरे रही है, वही चक्कुए लाए भाई फेंक मार देस। यही लाग हमरे देखा ही निशान पड़ा हो। अरे। बच कि हमार अँखिया ना भाई, अँखियो फूटी होत। अरे। ये जान ला, भगवान न करे यस मेहरारू केहू के मिले। भाई, मोबाइल चल गया बा, एसे फायदो हो, नुकसानो हो। अरे, फायदवा गए भाड़ में, नुकसानवा पहले झेले के पड़त बा, तो का फायदवा, फायदवा। हमरे याद आइ गई एक कहानी। एक दाएं ऐसे हम चार्ज पे लगाए रहे मोबाइल। हैं। और भाई, 12 बजत रहा रात। अच्छा। और हमार बैटरिया फुल होइ गए। हाँ। और बैटरिया जब फुल हो जात है तो लिख नाहीं देत। हाँ, हाँ, बैटरी। तो फिर लिखेस कि बैटरी फुल। ओ। अब भैया हमार मेहररुआ कुछ कम पढ़े लिखे बाय। अच्छा। और लिखेस बैटरी फुल। ओ। और ऊ ससुरी समझेस कौनो कहे बाय ब्यूटीफुल। ओ। अरे भाई, हम्मे एक लात मार के भाई जगाए देहेस। कहत, "हे निबहुरू, हे देखा।" रतिया के ब्यूटीफुल बोलत है। देखा, कवन तोहार नानी एक ठे ब्यूटीफुल लिखे हैं। अरे। तो हम भाई बड़े नींद में रहे भाई, छौछिया के उठ गए। और देखे तो भाई हम कहे, "करे रतिया में तो 12 बजे जगाए दिहे। करे, ई ब्यूटीफुल ना लिखा बाय, देख चार्ज पे लगाए रहे, बैटरी फुल लिखा बाय।" तब ससुरी माने तो भाई, बड़ी अच्छा, एक बात और भाई। हाँ। जब जब झगड़वा उगड़वा होइ जात है, तब मना कहा था ना, यही लागे रफा दफा होइ जाए तब ठीक है। का करबा, देखा भाई, रफा दफा तो एक आध दाएं सोच ही जात है, सबई सोचत। हाँ, हाँ, बहुत सोची है। मगर फिर सोचा जात है यार, आगे के जीवन कैसे चले। नहीं, हम तो सोची थे कि नहीं, जब भाई प्रताड़ित करत है ना, कबो हम मारी दिए थे भाई, तोसे सही बतावत है। अब आपस की बात यह कहे कि ना चाही, मारी दिए थे कबो कबो। सोची थे छोड़ दे। फिर लेकिन वो सरवा के याद आ जात है ना, रोटिया के बने, सारी रोटिये बनवे नहीं आवत। भाई, रोटिया के याद आ जात है। अब दुइ चार ठे लड़िका होइ गए हैं। हाँ, उनका गाँड़ धोवा सारे के, सुबह सुबह। जवन हमन लोग टहर घूम लेत है, के करी घरा उन्हन के, तब चला दिन भर लड़िका देखा। यही से भाई, लेकिन भैया जैसे सहाय बहाय के होत है। सहाय पड़त है, जैसे गलत रहा अगर, तब तो सहाय ना दिक्कत है, लेकिन अगर जौन है सही रहा, तब डांटा थे भाई बहुत खराब। अरे भाई। अच्छा, मोबाइलिया पे कौनो मैसेज आइ गया अगर, और कहूँ अगर बतियात है भाई, अन्हियार होइ गए, 8 बजे के बाद अगर नानी से बतियात है अपने, अरे हम तो का अब ना निकला गब। कौनो जरूरी काम से केहू से बतियाइबा ना, तो उनके शंका ही चापे रही। शंका का? रात भे जान लो बताए तो वह दुई टाइम उनके कुल दुख सुने के मिला था, खात की सोवत की। भाई, अगर पियास लग गए, पानी मांग लिहा, अगर उन इंस्टाग्राम देखत है ना, तो 10 दाएं चिल्लाबा, ओकरे बाद काव कहिहैं ना? काव कहत है? अरे, पंगुल होइ गया है, उठ के नाहीं ले सकता। देखत है हम तई इंस्टाग्राम दिन भर काम करके थकी मानी, इहे इंस्टाग्राम देखत है, तो तू पानी मांगे लागत, जा उठ के ले ला। भाई, पनियो नाहीं देतिन भाई, ऐसे। भाई, तकलीफ तो बहुत ही बे। अरे, तकलीफ भाई, बड़ी तकलीफ बहुत बे, लेकिन ये तो भाई जना कहा तू मिल गया। अब जवन हाल तोर, तवन हाल मोर। अरे। आ उहे आपन दिलक बतिया भाई तोसे कहि देहे। अरे देवा एकदम ने हल्का होइ गो। भाई, है कुल तो देखा, अब जमाना।